अरे मोटका, हे मोटका, अरे कहाँ ई चली गए मोटकी घौलरवा? मोटकी रे, ओ मोटकी, कहाँ गए रे? यका कुछ जानिन वानिन नाय परत। यहू अरिया नाय ना, कानी कहाँ चली गए? अब काव बताई, हमरे अब माथा गरम होत बाय। का बाय रे, का बाय? मार नट्टी फारी डारत आ 2 मिनट मा। बताओ, 2 मिनट सुने नाय काव गोहरावे लागे, मार नर्री फार फार कलियजे बहिरे निकाल लियत है। का मोटकी घौलरवा, कहाँ मर गए रहे आय? बताओ, इतनी देर देर से हम चिल्लात हई और तोहरे काने आवाजे ना जाती है। अरे हम कहूँ गए थोड़ी ना रहन है, खनवा त बनावत रहन है। अरे बताओ, हम आवाज लगाओ लगाओ थक गन, बतावे के रहा तुमका ना कि खनवा बनावत हई। अरे वाह भाई, अब बोलत ना आया, तेके कहबा चिल्लात है। अरे चिल्लाइत ना त का वैसन सुनती तू? अरे का भाई, अब बताओ, अब तो हम आइन गएन, बताओ जल्दी से। देखो, ऐसा है ना कि हम खेतवा से वहीं का आयन, नहानेन वहानेन, अब लाओ खाए वाए ली दुई कबर, अब आराम करब, तो चली जाओ खेतवा। जानियो खेतवा में देखे रहो, बहुत साँड़ वाँड़ है, सब फसलिया नुकसान कर दिए थे। देखे रहो, खाए न पावे, और जब आए कौनो वासे थुई हायो, और सुखे और बनवारी गा रहे वही वरिया। अब पता ना है कहाँ है, हमरे कुछ समझ में ना आवत बा, उनके सब हकिया है ना। तू आपन खेतवा देखे रहो बस। हम भगाए का आए है, कुछ दूर ले खदियरी आए है, अब चला गा रहे हैं, लेकिन जाओ तो देखे रहो, जब आए आए तो भगाए दो बस। अरे ठीक है, हम चली जाब खेतवा, तू खाए के आराम करो। बताओ, यहीं से कब्बे से खड़ा है और वहीं कहि देहे कि जा देखा खेतवा में कहूँ साँड़ वाँड़ ना आवे। हियाँ देखो देखात ओखात ना आए हैं। लाओ तब तक का ठिकनवा गाई। ओम सुनहरी अंबर नीला, हर मौसम रंगीला, ऐसा है देश मेरा हो, ऐसा है देश मेरा। मेरे देश की धरती सोना, उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती। जाओ भैया, कहे जा नाहीं तो आए फसलिया आपन चर ले सड़वा। अब बताओ कब्बे से आही, वहीं एक्को साँड़ आवत ना आए हैं, अब ना दखाने। अरे दूर दूर होइहैं कहूँ। हो देखा, अरे माई रे माई, अरे ददई ददई, ये तो यही वरिया का आवत है सड़वा। अब काव करब हमार दादा? अरे भैया, यहाँ जल्दी निकल ली, नाही तो या देखा यही वरिया आवत बाय, मार दे हमें तो फिर जान लियो राम राम सत्य होइ जाए। चली निकली निकली, भाग लिया जल्दी से यहाँ से। भाग ली भैया, बहुत तेज आवत बाय, नाही पटक दी उठाए ना तो कच्च से जनिए निकलिए हमार। अरे, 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 दादा, दादा, अरे, अरे, मार दिए थे साला हमारे, दादा रे दादा, बचा लिया ए भैया, बचा लिया ए ललकिया, दखिनाही सुनत है रे, बचा ले, मार दिए थे साला, दादा रे दादा, जियरा निकल आई, बचाओ रे। अरे दादा, छोड़ दे रे साला, हट, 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 भाग, भाग। अरे दादा, लागत बा, परलवा निकल आई रे, मार डारे हमें साला रे, दादा ही रे, दादा ही। अरे दादा ही रे, दादा ही, कौनो बतार गाड़ी नाय सुनत यहाँ रे दादा, बचाई ले रे। अब ही हमार मरे के नाय मन कहत रे दादा। अरे सुनत आ फलाने, जल्दी से लठिया लेके आओ रे दादा, फेंक दीन दूनो सड़वे हमें उठाई के। अरे दादा, दादा, गोड़वा कनिया टूट गए रे दादा, कौनो ना आवत है मौका बचावे रे दादा, अरे आ रे दखिनैया। हे राम, बाता छी, बचाओ जिज्जी का दुद्दू सड़वा मारत है रे दादा। अरे हे बड़े जने सुनत आओ, लाठी लइके आओ जिज्जी के नाही मार दइहैं रे दादा, दूनो सड़वे लपटियाई गा है, जल्दी से आओ लठिया लइके बड़े जने सुन लिया हो। अरे दादा रे दादा, ई तो लागत बा हमरे मोटकी मेहररुआ के मारिन डारे। अरे हे, हट, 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 भाग, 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 भाग यहाँ, जा, जा, छोड़ दे रे हमरे मेहररुआ के सड़वे, छोड़, छोड़, जा, जा, जा यहाँ, जा, जा, जा। अरे सगरो हमरे गलतिया आई, आवत नाय रही, हम ही कहन खाए के आराम कैली, जा तू खेतवा देखे रहू रे दादा, मार दीस हमरे मेहररुआ का, मोटकी के मार दीस रे सड़वा दादा, दादा। अरे कैसन भगाई दादा, इन्हन तो एकदम अड़बीज गा हैं, सुनते ही ना आया हैं, और दोनों तगड़ा तगड़ा हैं। अरे रुका रहा बड़े जने, या हियाँ आधा गुम्मा पड़ा बा, एक फेंक के मारी थी, वस ना भगाओ नहीं तो उनका मार दइहैं, लेने देने पड़ जाई। अरे हट, हट, मार गुम्मा लगे, मार, मार, मार। अरे हमार माई दादा हो, बहुत मारिस हमरे बड़की जिज्जी का, एक ठी मरते रहा अकेले ही पाई के, ओ आई बहुत धौंस दीस हमरे बड़की जिज्जी का दादा रे दादा। अरे दादा, हमरे जिज्जी मारे बा, अँखिया वखिया फूट गए बा रे दादा, मुड़ो मारे बा, बहुत मार दीस रे दादा हमरे जिज्जी का। अरे दादा, अरे दादा, बहुत मारे बा रे ददई। अगर आज ये आए न होते तो फिर हमें जिंदा ना देख पाते आज के बाद से रे दादा। जा हमार दादा, बहुत मारिस रे सड़वा, हमें लइ चलो घरा उठाई रे दादा। सब हमरे गलती आय, सब। हमही तुहका ना भेजे होइत और ना तोहरे साथे अस होत। हमहिन कहेन जाओ खेतवा देखे रहो, सड़वा अड़वा ना चरे। हमरे गलती आय बस, और कुछ ना आय। अरे हे बहिनी बाबू भैया लोग, इनका आदत बा बेकार। ये गाना वाना गाए होइहैं सुर मा, और उन्हन गाना सुन के गा होइहैं भड़क, बस कहे देख ले होइहैं, आए होइहैं इनका का कहथिन मारे लाग होइहैं। आइन दोनों चढ़ बैठिन ही, रपट दीन इनका, धौंज के चला गइन। अब भैया ये एक महीना ताई गइन खटिया पे। अब डॉक्टरों को पैसा दिया, दवाई पाती कराओ, पैसा वैसो ना आए ना ऐसे इतनी ज्यादा, काव बताई, गरीबी मा आटा सुखान हुए हाल बाय। यही गरीबी में रहन सड़ो गए चांदी कटी रही, आइ के इनका मार दीन। बताओ, चला, जब मारिन दीन तो अब दवाई पाती कराउब कौनो ना कौनो विध से। चले हमार बड़की जीजी घरे चले। अरे जौन किस्मतिया में लिखा रहा, जितनी गरैया उतना होई के रहत है। पता ना कौन गरा लिखी रही, मार दीन तूका सड़वई। चला घरे। जानू, एका कही ज्यादा गाना वाना ना गावा कर। ई गाने के चक्कर में आज इनका सांड जान लिया धौंज के चला गा। जानत हो, बहुत दाईं इनका समझाएन कि गाना ना गाओ, गाना ना गाओ, लेकिन कहाँ? अरे देखिन बढ़िया हवा, मंद मंद हवा पाइन पुरवाई के, बस चालू कइ दिहिन। इनके गाना गावे के नतीजा आए, आज इनका फल मिला बाय, जान लियो। गाना सुन के सांड सब भड़क गए, अब आए इनका पटक दिहिन। चला, जवन भोगे के रहा, जवन किस्मत दशा में लिखा रहा, उतना तो होई के रहे। जाओ दादा, तू घरे जाओ, तू हमार मदद करे ना आया हा, आया हा बोली बोले। बताओ, ऐसे करे के चाही? एक तो हमें सांड मार देबा और तुमका कुछ जानिन ना परत। जा तू घरे जा, हम ललका साथे धीरे धीरे चली जाब घरे। अरे दादा, बहुत मारिस रे सड़वा, दइया उइया तूर दीस। हम आइत ना खेतवा, लेकिन फलाने कहिन जा देख लियो खेतवा, नाई तो चर ले दादा। चलो हमार जिज्जी, चलो घरे, माठा वाठा पियो, तूका हरदी माठा दूध दूध पियाई। हाँ, हाँ, चलो बहिनी, चलो जल्दी से।